भी आइ गए हैं यार। का खेला जाए यार, दुई जने है। चला, आइस पाइस वाला खेल खेला जाए। आइस पाइस में तू छुप जाबा तो अच्छा, कैसे बैठा दो जने में होए? बैठा, बता, बता, का खेला जाए भाई? हम बताई? बतावा। हाँ, ऐसे कोनो खेला खेल जाए, दो जने से फंस जाए। अरे, अरे, उड़ी, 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 उड़ी। कौआ उड़, उड़। अच्छा, जौन गदहा भैंस उड़, हाँ, अच्छा, गदहा उड़। चला, ठीक बा, हाउ देता राजू, इसे अंगुरी में माटी लागे यार। हाँ। देखा था, कपड़ा बहुत बढ़िया पहरे है राजू, तब, हाँ, ही खेला जाए। लेकिन एक चीज बा, हाँ। एकरे बहरे अगर गा ना, हाँ। तब जे एकरे बहरे अंगुरी रख के इसे खेले, उ मराए पहले। चलो, ठीक उड़ाए रहा चाहे ना उड़ाए। ठीक है भाई। चलो, रखा ही अंगुरी। हाँ, रखा। चिरई उड़। एक चीज और बता देते ही, हाँ। उड़ाया, लेकिन अगर तू गदहा उड़ कह दिया, तोहरा समझ लो फाउल हा भाई साहब, तो हम मार खाबा। हाँ, चलो, ठीक। हाँ, चलो। चिरई उड़। चिरई उड़। तुरंत ही हमरे साथे उड़ाया, ना तुरंत मराबा। अच्छा, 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 भैया। चिरई उड़। चिरई उड़। कौआ उड़। कौआ उड़। बिल्ली उड़। ए, बहुत खेले भाई, छोट के रहे। चल, फिर से। फिर से। सोग्गा उड़। सोग्गा उड़। उल्लू उड़। उल्लू, उल्लू, चल। अब मरा तू, उल्लू उड़। पहले चूनी दे दे। हाँ, चूनी? पसुहार लग देता भाई साहब। दूध दे। दूध दे का? पसुहार तो ही दे। हाँ, ये भाई साहब। चला, हाँ, तो इसे उधर उधर जिन करा, जब मारब तब आई। हाँ। चला। चला। अरे, साहब बोली हैं। खरगोश उड़। अरे, बोल बे। बिल्ली उड़। हाँ। देखा भाई चूहा फुर्र। अपने उड़ावा था। हाँ, जब उड़ाई तब ना, हाँ। चला। मोर उड़, सुग्गा उड़, हाँ, उड़। पैरेट उड़। उड़। फटाफट बोलत है। तू बोला, हम चला। कौआ उड़, कौआ उड़, सुग्गा उड़, सुग्गा उड़, चिरई उड़, चिरई उड़। दिलगा उड़। हाँ। दिलगा उड़। क्या धीरे धीरे खेलबे? भाई साहब, हमका दे रहा खूब चूनी पसुआ। चला ठीक बा, ठीक भाई साहब। सुग्गा उड़, गौरैया उड़, उल्लू उड़। उल्लू उड़। अरे भाई साहब, तू कैसे बोलता उल्लू उड़? जल्दी जल्दी बोला करा। देखा भाई साहब। मरता, मरता ना। हाँ, ला मार लिए ना। ले, मार ले। ओ मारा। चला, चला, चला। का हो तो? कुछ ना चाचा। अरे कुछ तो होता ही है। कुछ ना होता, बस ऐसे ये खेला खेलत रहे कौआ उड़। मार खा ले भैया, या पूछे। मार गया नहीं, नहीं खूब मार। चला हम आऊ खेलब। तू का खेलबा, इतना बड़ा हो गया। काहे के? लड़कन खेला है। यस, लड़कन खेला है। अरे हम अब खेले लायक नहीं है। तू इधर पहले आवा। उधर कहीं बैठे? यहीं बैठे। अच्छा, यहीं बैठे। तू लड़के ना, बुढ़ापा ना आई है। तू लड़के अरे अबे हम बुढ़ापा हो गए। तब? अबे तो हम तोरे सभे के मौसी कन्हवा बैठा के लेके चल देई। देखा, फालतू बात नहीं, मौसी के ऊपर जिन जे। अरे कवन फालतू बात है? अरे तू कहता है बुढ़ाई गए, हम बुढ़ाई गए। और का बुढ़ाई नहीं गया, तू लड़के लाग है। और हमरे मौसी के ऊपर जिन जाओ कर। हमरे मौसी के हमरे पापा ताड़त हैं, और तू नहीं। तोरे पापा लाइन में हैं। और का? वाह भाई वाह। पापा सड़ुआ ना और के जाए? तू जब गाँव भर भी नहीं मौसी हैं। एक जने के साढ़ू आवत हैं तो गाँव भर साढ़ू साढ़ू कहत है। हाँ। एक जने के मामा आवत हैं, गाँव भर के लड़के मामा मामा कहत हैं। एक जने के सार आवत है, पूरा गाँव मिलके उनका गारी देत है। अगर ये तोरे पापा के सढ़ुआइन भइन त हमार का भइन? ई बतावा, गरिया तो तू तू पापा का करे यहीं आई है हमरे से बीचे में, लड़कियां हमसे खेलत रहे थे। देखे का करता हम क्या तब से। अरे, ई का है? का भा? गोड़वा फाट कतन। अरे यार। कहाँ टूट जात गोड़वा ही हमार। मर्द को ऊपर, उठा, उठा, उठा। का तुरा तो गिरा था? अरे चाचा, हम ऐसन चीज देख रहे हैं ना, हम अपने आप को रोक नहीं पाए। क्या राजू भाई, पता नहीं का देख लिया तू। कौन बंदा तू देखा? के मारे से पहले ही बताओ हमका। क्यों ना मारे राजू? आप पे गोड़वा टूट गया था, हाँ। मैं मारे है। फोन कर मारे। मारे। हाँ, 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 मारे। ए, नहीं, काहे मारे तई हमका? एक तो तू बड़ा काहे मारे तई? ए, छोड़, हाथ छोड़। एक तो तू बड़ा था, वहाँ गिरते हुए। ये तू सब राजू है। ए, ए, तू अच्छा, ई बताओ, तू हमार का हाथ पकड़त है? भाई साहब, ये तो तुम्हारे ऊपर गिर गया। और तू हथवा हमार पकड़ने से ससुर मार 20 जूता में सही हो जाते हैं। अरे, देखा तोरे ऊपर गिरा होते हैं। ए, रुका। तोरे लाग होत तब तू मन्ने मारता है। तू सब तोरा खिसियान पे लिख हम भाई नोचर। पहले मतलब एक हमारे ऊपर गिर गया। चुप, चुप। तोरे ऊपर गिरे ना, हमरे गोड़े गिरे। ए, रोन, चुप। फालतू बात नहीं, चाचा। अरे पहले हमरे गोड़े गिर गए, मैं टूट जात गोड़ तब? न पर टूट जाता, ये बताओ। हम जान बचाई भाग के आवत है, बताओ तो 20 जूता पे मारा भी निकाल के। मरबा तू? मारा मार के। मरबा हमका? हमारे चाचा का कहता? अरे ससुर जान चले जा। अब तू सारा ऊपर ना है। हमारा हाथ पकड़ा था। पहले सुना है चाचा, हमका जूता से मारी है। अरे जूता से मारी है। देखा चाचा, देख लो तोरे सामने। इनका मार मार के। देख लो चाचा। इनका समझा ले। तोरे घरे खाए ये कॉलर छोड़, कॉलर छोड़, अरे छोड़, छोड़, कॉलर छोड़। ए भाई, ए। अब हाँ, दोनों जने खमाई बा। ए, हे राजू, ए रोहित। ए रोहित, हाँ। ए रोहित, हाँ हो, का राजू? अरे, अरे राजू है। इनका रोक। इनका मार दिया रे भाई। हमको मारा था। तुम हमको जूता मार। अब मुड़ो दे, फोड़ दे। अब आखिर मार दो, फाड़ दिया। अरे, कहाँ ईंटा लेके दौड़त है? बैठ। का मार झगड़ा करे है? बैठे तो मार। तू बैठ। बैठे तो मार। देखा तोरे सामने पहले बात ये सरऊ जिंदा न घरे न जाए पही, चाचा। बात सुन। एक बार झूठे लड़ता। चाचा खाली मोन यार। हाँ, तो चाचा नहीं मोन यार ताते। अच्छा, अब हाँ, तू पूरा खा ले। हाँ। ई बतावा, तू काव देख के आ रहा, काव बतावे जात रहे? अरे चाचा, पहले हम सुनते न तब ना। सब तू चूतियन का, आराम से बताओ, तो का ऊपर कूद गया? अरे राजू चाचा, देखे ना ऐसे। पता ना कौन भूत बैताल देखे रहा है, आज अच्छा, बताओ। बतावा का कौन इमरजेंसी बात देखे रहे थे? तू अगर हमार दोस्त ना होता ना, तो का आज बहुत मार दी। पगलू, पहले ई बतावा, हम जान तोरे ऊपर गिरब? हम जान के गिरब? हम तो उधरिया लखत रहे चाचा, ये एगो बिचवा में हमरे समनवा रस्तवा में आई गए ने। बैठ के बतियाता रस्तवा में आई गए। अरे तो यार, हम भागत के आवत रहे, जानत नहीं रहे। बैठ बतियाता तो रस्तवा में आई गए। अरे राजू, जानत नहीं रहे कि हम उनसे भागत के आवत रहे। ए, चार चक्का लेके आते हैं, इनके आँखी में नरी चाप दे, देखे ना। ई रास्ता है। अच्छा, अच्छा, बकवास बंद कर। चाचा हो, देखा। काव देखे रहे? बतावत है चाचा, बहुत इतना अब का बताई चाचा, कैसे कही? अब जान लो, बहुत पुरनिया तोरे सामने मुँह ना खोले चाहते, लेकिन खोल देबे, झगड़ा होई। नहीं, खोल दे, खोल दे तू। खोल दे। पहले यार सांस ले गए। ना, इतना छिनरपन देख तू आवत, हम खोल दे। हाँ, तोरे उहे सुझबई करे। हाँ। जे जैसे रहत वैसे सोचत है। हाँ, हाँ। छिनरपन और कौनो बात ना है। अरे, यार, कुछ कहा चाचा, था? हम आवत रहे ना, हाँ। हम आवत रहे, हम आवत रहे ना। नहीं, ए, तक वही बतौबा का आवत रहा, आवत रहा, आइत गए। आवत रहे, आवत रहे ना, हम देखे मंगरू बहू ने बतियावत रहे। ये रहा। आप पता न कैसी बतियावत रही मंगरू बहू। अरे, हो सके मोबाइल तू सुना ना कैसे बतियावत रही? तो उ मोबाइल ले रही। कहत रही, "हेलो, हेलो जानू, हम यहीं आइ खड़ी।" तो मौके पे संजोग देखा, हम वहीं पेशाब करत रहे। अब पहुँच ना देखी। अरे उहे जन्म बचावे ना तो भागे, भागे जौने देख ना पावे। इनके ससुर की यही आदत है कि बतियात रहे तो सुने लगी कान लगाई। अच्छा, ये बतावा, जैसे हम तो सुसु करत रहे, सुसु करत रहे, अब वो हम कहे तो तब तक देखे सरपतवा को लगा से मेहरारू को आवाज आवत रहे, जैसे सरपत हटवत ही देखत ही मंगरू बहू, हम कहे, "भाई, आज इज्जत तो गई, अब हम देख लेतिन हमार सामान तो हमरे घरे देखुआरो न होते।" वाह, हाँ। टोना लगा देती। हाँ, टोना लग जात। हे चाचा। अच्छा, ये बताओ, तू सब यहीं का करता, पहले ये बतावा। अब ये दुई जने खेलत रहन। हैं। हम आए। अच्छा, ये रन दुनू का नाम बहे तू है, जाना चाचा, कौनो काम रहत ना है। अच्छा, ये बताओ, इन्हन सारन कौनो जगह नाइरा डिग्री कॉलेज में ग्राउंडो में बैठे हैं। ये पीएचडी करता है चाचा, इनका देख ले, इनकर मन तो वही बढ़ाया। अच्छा, ये बताओ, तोरे घरे खन छूट गया था तोरे का। चाचा, ये बतावा, जैसे पढ़े लिखे वाले चाचा कहिए, हमार चाचा, हमार चाचा। जब इतना ही समझदारी हो, तो समय के महत्व समझते न। का समझी ये सब? अच्छा, ये बताओ, कौन खेलवा खेलत रहन? दकानी का चिरई उड़, कौआ उड़, गदहा उड़, ये अरे, खेलत रहे फुआ उड़। ना, ना। मौसी उड़ाए कहाँ? काहे के? चाचा, ये लगा मौसी के ऊपर फिर जाता चाचा, देख लिए तू। लागत चाचा दुधिया ऊपर में से। मौसी के ऊपर दीवाना हो गया है। ये चाचा, देखा, गारी जिन दिया, गारी हमरा ऊपर पड़ जाए, गारी जिन दा, चुमार बैठा रहा, बताओ, तो तू बूढ़ पुरनिया, हम तीन लवंडा, तीन लवंडे ही हो जाए। अब तो कहीं बुढ़वा के मार देन। कहीं तीन तिगाड़ा काम बिगाड़ा। हाँ। ए। तो घरा चाची तोहार पहुँच जाए खुली। चाची के बताई, कहते चाची तोरे बहिनी अरे, ए, हम तो बताए जो चाचा जो लाइनिया मारत हैं। हम खुद ही बताए राजू, अपने आँखी देखे रहे। हाँ। मौसी खिड़की के लगे बाहर झारत रहन ते, ही हे ही करत रहन। ए, तब खेलो। अपने मौसी के लेके यहाँ बारा, कहाँ लेके चला जाता कतौ देश परदेश, नहीं, हमारी मौसी हमार रही, देश परदेश कैसे चली जाई? हम ही लेके देखा चाचा, अब परत बा मौसी के बियाह। हाँ। जाना, और तू अरे अब कौन सरवा पगलान तोरे मौसी से बियाह करे बदे? तो का तू समझता मौसी बुढ़ाई गई का? नहीं। हैं? अरे तू कौन है मौसी कहा था, क्या बतावत है? अरे उहे तो आज मौसी आई थी। वो मौसी की बात ना है, वो हम तो अपने पापा की मौसी की बात करते हैं। क्या चाचा? हम तो अपने पापा की मौसी की बात करते रहे। अरे, बाप रे, मौसी आई थी।